है। अभी मजा आएगा ना भिड़ू। काका, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। काका। हाँ। अबकी प्रधानी लड़ित बा और मदतिया करो अबकी हमार। तू काहे करे ले हिला? तोहार खुला समर्थन है, पूरा भरपूर समर्थन बा। और हम ईमानदार प्रधान हेरत रहेन। एक प्रधान जौन तबकी प्रधनिया जीते रहा सार, उ कौनो काम करे रजिए नहीं बाटे। और ईमानदार प्रधान हेरत, तोहरे से बड़ा ईमानदार प्रधान के बा, हम ई बताओ। अबकी प्रधानी तू ही जीतबो। 50 वोट हमरे घर मा बा और पचासों तोहरे बा। और तुहें हमरे घरे आवे के कोनो जरूरत नहीं बा। ठीक बा काका। पूरा वोट तोहरे रही और गाँव जाओ तो पूरा ग्राम सभा देखो और वोट अबकी तू ही जीतबो, प्रधानी एकदम चापो चाप बा। अब हमरे घरे तुहें आवे कोनो जरूरी नाई बा। ठीक, आप प्रधान जाओ, पूरा ग्राम सभा देखो। ठीक बा काका। ठीक बा, चली देख ली। खुश रहो। ठीक है। खुश रहो, खुश रहो। भैया नमस्ते। भैया, भैया, और? अबकी प्रधानी लड़े बा भैया, तनी मदतिया की हो अबकी। अरे ठीक बा भैया, तू टेंशन काहे लेत हो? ठीक है, समझ गया। पाँच वोट है हमरे घर मा और पाँचों तोहार है। हमरे घर वाले सब कहत रहे कि अबकी प्रधानी तुहें खड़ियाई जे, और अबकी तुहें वोट पूरा समर्थन है, पूरा वोट पाँच के पाँचों तुहें मिले। ठीक बा भैया। हाँ। ठीक है, चलिए और गाँव चलो, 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 चलो। अरे ठीक, खुश रहो, खुश रहो। पालागी काका। खुश रहा भैया, का हाल है? और ठीक बा? ठीक बा। अरे केउ आए रहा प्रधानी के वोट वोट मांगे? वोट तो सभै मांगे आवत बा। काका, फलानो के लड़िका वहीं होटले पे खड़ा रहे और ससुर चीन्हिन नाई है, सबका मटर समोसा खवाइन है। आए, हमरे मुँह मा पानी आवत रहा। आए, और यक्को चाय सार पियाई नाई है, उन्हें वोट कैसे दे दी? बताओ ई। तू भैया हिलो ना। हाँ। वका वोटवा हमहू नाई दियब। हाँ। दादा हमरे 20 साल पहले प्रधानी लड़ा रहे। अच्छा। और वह सार उनके बापो लड़ गए प्रधानी। और 20 वोट से दादा हमरे हार गए। बाप दादा मर गए अनिहारे मा, बेटवा के नाम पावर हाउस। वह सार युवा नेता बनत है इनके बिटिया चोदी।